हमार बियाह नहीं। तब केकर? आपन बारे सोचा तो कइ ले। हाँ, समझ नहीं आवत है। बियाह शादी होइ जाते सही हो रहा। अरे बेटवा, का ये बैठ सोचत है? अरे माई, जात रहे अलुइया खोदे, तो हम बाबू के दुख तकलीफ में बैठ के का बताई हम। समझ सके तोरे ऊपर का बीते बेटवा, हमहू जा। बेटा, तनी खड़ा हो जा। का भाई? अरे हमहू तोहार दुख तकलीफ समझत है बेटवा। कौनो सो बियाहवा होइ जाए ने, सब दुख तकलीफ दूर होइ जाए। हाँ माई, लायक सही कहत है माई, तई सब गौनम जतना है, लड़कियों होइ जाए बाटे, हमरा होइ जाए, यो होइ जाए, सब का हम रड़ुए रहब का जिंदगी भर? तोहरो बियाह कराए के। और का? या अपन बियाह करे खन जुआर ला। माई, माई, अपन बियाह करबे। और का सुन रहे, हमार बियाह हो जाए, तनी कोई आगे काम कार्यक्रम बढ़ी तो नता दे शुरू करबे। कपड़ा सपड़ा धोआ कैसे होई? यही बिना बियाहवा करते, कम से कम बियाहवा हो जाए, वॉशिंग मशीन मिल जाए, हम सब तुम कपड़ा धोआए, हाँ भाई। मसाला पीसे। मतलब हम तो बियाह करबे, बुढ़ाई जाए, हमारे दो बाबू हो जाए ही। हाँ, दो बाबू हो जाए, अब जाते हे रही हम। जा, ए, माई आपन हेरे, हम तो चले आपन आपन हेरी, चल सारे। तई पटा ली, हम पटा ले, चल। अरे बाबू हो। हाँ, हाँ। माई नाई बात है। कैसे करी, रोटिया बनाई थी, हथवा जर गया था। जर गया था? हाँ। तो कुछ ना, का करबा, दुख तकलीफ तो। हाँ भैया, अरे जय राम, जय राम। जय राम, जय राम। और? सुने कि तोहार मलकिन नाई है, हमका बहुत दुख भवा है। हाँ, हाँ, आगे कार्यक्रम कैसे चले? अब कैसे बताई भैया यार, सोचा जात बा, छोटका हमार बहुत तकलीफ, हाथ गोड़ जर जात बा, एकर रोटी बनवत है। और है जौन बड़का लमपुरावा बा, उ सार सुनबे नाय करते। कहता तो एक ही सेट कराई दे, बियाह सदिया तोहार। का बताई, अब देखा, या उमर मगर करबो करब तो जान रहे गाँव देश कहीं बुढ़ाई जाए, अपने सधान है। कुछ ना, यहाँ गाँव देश का कहे, रोटी तो तोहार बेटवा बनवत बाटे, जर जात बे। हाँ, इन्ना हाथ मुद्दे दिन सार राती ते वह ढोवे पर कठरिया सार इनके नहीं के। तो का कहत है, करवाई सोचा दे। जात साहब का करी। हाँ, ये बनी? ना रगड़ा टाइम माली दे। पालागी। और? भैया, भैया। अच्छा, रुको। ठीक है। ए, ए, तू घर में जा, तू घर में जा, ना देखा डलिया जरी जा, जौन डाल का है। हाँ, जा, जा, बैठा, बैठा, हाँ? नाटी ना, छोटका लौंडवा है। महू जात है बजारे, तो महू सुने हैं भैया दादा के मेहरुआ भागे बाटे। ए, कौन कहा ये? ना तो ये हमने भाग चली थे। भाग ना जाए। अरे आराम से कहा भाई, हमारा मेहरारू भाई, तोरे पास बा, दुख तकलीफ और ना मत, गए स्वर्गीय चली गए हैं। अच्छा दादाजी, जो सुने वही कहना दादा। भैया, तुम जान दादा, वो कहती बड़ा हल्ला बा बाटे। अरे जा ये भैया यार। दादा मेहरुआ भाग गए, ए, दादा मेहरुआ जा, मर गया। जा, ना, जा, ये सब ना, होता। जा, जा, जा। हाँ, ना, ना, जा, जा। अच्छा, हो गया, अरे भाई, जा, जा भाई। ना जाता है। अरे जा यार भाई, ऐसे मना ये कदम भाग गई बा। इन हमें दुखे माई है, हमका ये ताना मारे आई हैं। मारे आई। हाँ। समझे, ऐसे, ऐसे। सुना बड़कऊ, हाँ। महू जाते रह के खेते में मनई आई है, प्याज उयाज गोड़त है, ना रहबे तो सारे बैठा रहे। हाँ, ना, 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 मनइया आजकल कह देबा ना। चल के से राम राम। हाँ, हाँ, हाँ। दूर बीड़ा गुटकी खाए के हम बैठ के ननियौरे मौसिया ने बतावत रहा। देखी, दुआ देखी कहाँ बाटे सारू। अरे दादा, दादा। जब तक माई रही, तब तक तो खात रही, माई चला गई, पूरा खत्म कर जाओ, अब पाते ही ना है। हमने तो ये अरे दादा, ए, का बाबू? भैया रे, हम बहुत दुख तकलीफ तोहने नाई देखा जात बाटे। ओकर छोटका का हाथ जर के रोटी बनावे में, अब तोहार करिहा चिकुर जात बाटे, ने कोई भूसा करे। भर यहाँ में किसो मर जात है, खट खट के। ना, सोचत ही ना, अब है आए रहन और ना हो। ढकेलू आए रहन, हाँ। और का बोलथिन, उनका बेटौना आए रहन निहोर के। अच्छा। दुन्नो जने आए बात सलाह दिहे ने। हाँ। सोचा था कि उठिन बियाह शादी कइ लेवे जाए। हाँ बाबू, हमारे बियाह कर ले। का बियाह ना, का बियाह ना? अब केकर? आपन बारे सोचा तो कइ ले। आवे खाना पीना बनवाई, रहाई धोवाई। का बाबू, तू बुढ़ाई गए, सठिया गया, बेटवा रड़ुआ मारे, बुरा बियाह करी तू तुम्हारा। अरे तो हम कइ लेबै, तो कौनो रिश्तेदार मिली तो हम तोहार करवाई देबै। हाँ, चला, बुढ़ाई गया, यहाँ पे मर गया तो खड़ा में बियाह करी। तू का करी? तू जिन करा, हमार करा, बुढ़ाई जा। तोहार ना इधर सुना। हाँ। केहू दुखे सुखे में काम ना देई है। गाँव वाले का कहीं तो कहा कि बुढ़ाई रे बियाह के लड़के जवान जवान मर गया भैया। अरे अकेले सोवत ही बाटे, केहू आवत बाटे, केहू आप दुख तकलीफ सुनत बाटे, रहे तो अकेले माही में हुई। केहू आवे? हाँ, वो मिल जाए, तनी पीनी पीनी दे दे। समझा नाही? जा तू। अब सुबह बियाह कइले वॉशिंग मशीन मिल जाए, कपड़ा धोए के आसान होइ जाए। हाँ। समझा? और गर्मी में आवत बा कूलरो मिल जाए। हाँ, ठीक, हम जाते हैं, अपन कह रहे हैं। बताई देत है, फिर लड़ाई झगड़ा जिन करा बियाहे, मन कहे चलो बराती टाइम बियाह लड़ाई कइले। अब चलते हम बताई दे भैया अगुआ के कि भैया का बोला तहे ने होइ जाए कइले। अरे दादा, दादा।